बड़की जीजी आ ललका जीजी, दुनो जनी के हमरे तरफ से हार्दिक शुभकामनाएं धनतेरस के। तू दुनो जनी के हार्दिक शुभकामनाएं हो ललका दखिनहा, खुश रहो। या हमारे जीजी, कहाँ जात हू लादे फाने? केहू अवइया वइया है का, इतना बड़ा कुकर उकर लइ लिहे हियो? या हमारे जीजी, सही में जीजी, बहुत बड़ा कुकरवा लइ लिही हू। कई लीटरवा क हुए जीजी? वैसे जीजी, इतना बड़ा कुकर कैसे तोहरे घर में लागे लाग? वैसे तोहरे दुइये परानी हयू, और लड़के बच्चे तो घरे हईन नाई, त कैसे इतना तोहरे बड़ा कुकर लागे लाग कहिया से? केहू आए वाए वाला है का जीजी? ए ललका, ए दखिनहा, उ तो जियरा क कचाने इतना बड़ा कुकर लइ लिहे है। उ का है ना, बार बार, बार बार बनाओ दिना में चार दाई खाना उलट पलट के, तो बहुत बुरा लागत रहा। यही नाते इतना दिन से हम सोचत रहेन कि धनतेरसिया नराई तो लइ लेबे, चाहे धनतेरस के दिने लइ लेबे तो और शुभ होइ जाई। वही नाते आज जियरा क कचाने के नाते हम आज कुकर खरीदी लिहन 10 लीटर के। या हमारे जीजी, केहू आए वाए है का तोहरे घरा कि तोहर जियरा कचाइ गे खाना पानी बनावत बनावत, आए कि तू कुकरवे लइ लियो इतना बड़ा? के है हमार जीजी, हम जान नाय पाएन, तनी बतौतियो जीजी। या हमार बपई, तो हम बगलिया रहि के नाय जान पाएन कि बड़की जीजी के यहाँ केहू आए है। के आए है जीजी, बताओ के आए है? या हमारे ललका, केहू नाय आए है बहिनी, उ तो जनते हयू कि हमरे दिना भर में कै दाई भूख लागत है, ई हमार पेट में केतना आग लाग रहत है, ई तो तुहे मालूमे बाटे, चार दाई दिना भर में हम खाइत है। ए बहिनी, 5 लीटरवा कुकरवा रहा, लेकिन ई दुई परानी में घट जात रहा खाना। मंगरुआ इतना नाई खाए पावत रहा, लेकिन हमही दु तीन दाई खाई, ओखनो ने घट जाए, फिर उलट पलट के बनाई, फिर घट जाए, फिर उलट पलट के बनाई। बहिनी, गर्मिये में इतना हमरे भूख लागत रहा, तो सोचो ठंडिये में कितना भूख लागी। अब तो ठंडी शुरू होइ गए, अब तो खाए खाए सिर्फ सुतही ले रही। ठंडी लागी, सूतब, खाब, सूतब। और यार बहिनी, साग वाग और सब्जी उब्जी बहुत सस्ता सस्ता होइ जाई, मटर वटर आइ जाई, गोभी वोभी जनते हू नीक नीक आइ जाई। और जनते हू ठंडी में कितना साग सब्जी हुअत है। वही नाते बहिनी, जियरा क कचाने सोचेन धनतेरस परब आए, लइ लो कुकर। और बहुत असकत लागत है, ई मोटा शरीर होइ गा है ना, यही नाते बहुत असकत लागे लाग है। उलट पलट के बनाओ, बहुत जियरा कच्चा होइ जाए। और ई है पेट कि बात माने वाला नाई है। बताओ, एठू लड़िका बात मान जाई, लेकिन ई पेट बात नाई मानी बिना खाए। ई कैसो एका चाही, यही नाते बहिनी लइ लिहन, कहन धनतेरस हुए, कुछ ना कुछ लेही चाही, और 10 लीटरवा क लइ ली, छुट्टी मिल जाए, एक्के दाई बनाइब, छह दाई खाब। हाँ जीजी, त तू सोचियो कि बनाओ कसकतन, लाओ टंकरवे खरीद ली, त तू बड़का 10 लीटरवा कुकरवे खरीद लियो, खाओ बनाओ। अब वैसे चार दाई खात रही हो, अब आठ दाई खाबो, और काओ? तुहू ना जीजी, अरे तनी अपने जीभ पे कंट्रोल कइ लियो, ना चारे मनई लगिहैं बैठावत और चारे मनई लगिहैं उठावत। जब परेशान होइ जाबू ना, तब यह टंकर खरियाने में फेंकबू अपने हाथे से तू। जानी लियो, याद रखियो हमार बात। ये हमार बड़की जीजी, इतना ना खवाई करो हमारे जीजी, नहीं बड़कने जनू भैया तुम्हें भगाई दिहे घर से। याद ही रखियो, कहीं इतना हमरे अनाज पानी नाई बा कि भरे चली जाओ, भरे चली जाओ, दिना भर में आठ दाई कुल अनाज पानी कुल खत्म कइ दियो एक्के महीना में। उहे तो जीजी, देखो, धिया पतोहिया आवत जातिन, लड़के बच्चे बड़वार होइ जातिन या घर ही रहतिन, तो और तोहरे घरे 20 लीटर का कुकर लागत बहिनी। जाओ दादा जीजी। ये ललका जीजी, तू बड़की जीजी का बोलत हू? तू तो खुदे इतना बड़ा भगोना लइके जात हू, तोहरो घरे नाई अटात का खाना पानी? तोहरो घरे चुद्द चुद्द बनाओ के पराला। ए दखिनहा, उ तो ई नाते भगोनवा लइ लिहन, काहे कि हमरे घरा जौन भैंसिया लागत ही ना, चार चार भैंस रखे हई, त 20-20, 30-30 लीटर दूध दियलिन, तो दुई भगोना बाटे और एक भगोना और लइ लिहन कि यम्हे उम्हे कई के बार बार चूल्हा उल्हा बारो ना, तो चूल्हा चक्की बारे बहुत धुआं लागत है, बहुते धुआं लागत है, अखिया अखिया लाल होइ जात है एकदम, काऊ कही तुहें। यही नाते कहन कि लाओ ठू भगोनवा लइ ली, बार बार दूध बारी नाई गरमावे के परी, बार बार चूल्हा उल्हा नाई बारे के परी, ई नाते लइ लिहन। हाँ, अच्छा करी जीजी, सही चूल्हा उल्हा बारो ना, तो अखिया अखिया मार पूरा भौठ जात है, काजर उजर लगाए रहो तो मार पूरा बही जात है। कैसे कुल कजरा जरा लगावे चूल्हा लोग किनरवा जाए तो मर्दे अर्दे रहत हिन त तनी काजर अजर लगाए लो तो नीक लागत है अखिया अखिया। और बहिनी चूल्हा के लगा चली जाओ और मार पूरा भौठ जात है, एकदम बहि जात है कजरा अजरा, और जैसे पिचासिन यस बन जाओ। देख लिया मनई तो चूल्हा किनारे रहबो तो जैसे लगी कि डराए जइहें हमरे सबके देख के। तो या दखिनहा, चूल्हा किनारे का करे तू जालू काजर वाजर लगाए के? सुखे भैया केस तू रिझावेलू दादा, चूल्हा किनरवा जालू कजरा लगाए के, तबही नहीं त का हुई? जा ललका जीजी, तू हमेशा हमार चुटकी लियालू, हमें नीक नाय लागत है नहीं तो। या दखिनहा, और या ललका, तोहरे सबका बहुत होइगा मजाक मस्ती। या दखिनहा, तू कुछ नाई लिहू, हैं? ये ठू टिफिनिया भर देखात बा, और कुछ नाई लिहू? या हमारी जीजी, हमरे घरा ना पूरा बर्तन से घरा भरा बा, बहुत एकदम जियरा कचाए जात है माजत माजत। टरिया उरिया देख लेबे तो एकदम ठुस ठुस कुल बर्तन परा बाटे। यस बर्तन बाय, हमरे सास ससुर बहुत बर्तन धरे हिन, बहुते बर्तन धरे हिन। यही नाते सोचन काव लैली, काव लैली, धनतेरस परा है। तो यह सोचन कि लड़कवे कुल स्कूलिया जालिन ना, तो बहुत कुल बाजेलिन एक दूसरे से। यह कहिया कि अरे हमार खनवा हुए, रोटिया ई हमार हुए, सब्जिया ई हमार हुए, बहुत कुल लड़े रहिन एक टिफिन के नाते। यही नाते हम चार अइलिया वाला टिफिन लै लिहन, गोलुआ मोलुआ धोचनहरवा चुंगिया कुल बहुत लड़त रही। ई नाते बहिनी जियरा कचाने हमहू इहे बर्तनवा लै लिहन टिफिनिया आ छुट्टी पाई गए। अब उन्हरे लड़िहें तो नाई कम से कम। हाँ बहिनी, सही कहियो, लड़के हुए नीक से खइहें पीहें तबे तो दीहे लागी। अच्छा करियो लै लियो, एक एक ठो में कुल के दे देबो तो कम से कम नाई कुल लड़िहें। या हमारी जीजी, हम तोहसे आजे कह दीत है, ठीक है? बिहान हमरे किहाँ तुहें दिवाली में आवे के बाय। तू परसलिया हमरे घरा नाई आए रहिउ, लुटावन किहाँ चली गए रहिउ, लेकिन हमरे किहाँ नाई आए रहिउ, लेकिन ई साल हमरे ही किहाँ तुहें आवे के बाटे और हम नाई जानित है। हाँ बहिनी, काहे नाई आइब, काहे नाई आइब? पूजा पाठ कई लियब, अब की तोहरे ही साथे दिवाली मनाइब, परेशान ना हो, ठीक बा? इतना प्रेम से बुलावत ही तो जिज्जी जरूर अइहैं। और या ललका जिज्जी, तुहू के आवे के बाटे, तुहू ऐसे कटि जालियो कौनो कौनो ना बहाना से, तुहू का आवे के बाटे अब की साल, समझू कि नाई? इतना प्रेम से जबान से तू बलायू दखिनहा, जरूर आई, परेशान ना हो। अब की अपने मर्दे के साथे आइब, उ सलिया तो लाए ना पाए रहन मर्दक अपने, लेकिन इस साल अब की मर्दक सथवे आइब, ठीक बा? हेलो दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिएगा। और हाँ, देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। और दोस्तों, कल वाले वीडियो में आप और आपके पूरे परिवार हमारी दिवाली में ज़रूर शामिल होइएगा और देखिएगा। Bye bye, take care.